भैया रिश्तेदार। हाँ भैया। देखत हा, ई जौन बा मंसूरी धान रहा। हाँ। हाँ। इतना एका पूरा लगवाई दे रहे। अब यहाँ यही देखा, इहो अपन नहीं है। अच्छा। इहो जौन बा, ई जौन इहो मंसूरी ना है। अच्छा। हाँ भैया। मतलब ई पूरा लेट वैरायटी वाला। हाँ, हाँ, मंसूरी धान है, लेट वैरायटी वाला रहा। हाँ, हाँ। और जौन पीट जात बा? उहउ अपने है, हमरे मनई लाग हैं सब जौन पीटत हैं। अच्छा। हाँ। लगाई दिहे है मजे के। अभी जान ली पूरा गटवा मिलाई के अपने ही है। अच्छा। हाँ, देखत हा, एक, दुई, तीन, चार, पाँच मनई लाग हैं। हाँ, हाँ। उ सांभा मंसूरी है, उ गटवा जौन लगाए रहे पूरा। अच्छा। पहले वही पिटावत है। अच्छा, अच्छा। हाँ। और चला आगे दिखाई। क्या बात है सर। और धनवा देखत हा हमार, ये देखा बलिए। नंबर 1 बा ना? धनवा तोहार नंबर 1 बा। हाँ। कुल। चला आगे दिखाई आओ। जानता भैया? हाँ। ई देखा 5 बीघा गाटा है ई। ई पूरा चना बोवाई दे है। अरे भैया, 5 बीघा चनवा बोई दी है? हाँ भैया, ई पूरा चना बोवाई दे है। अरे बाप रे। ई बगलिए है, देखत है? सरसैया? उहो 4 बीघा गाटा है। सरसैया 4 बीघा बोई दे है? हाँ, उ 4 बीघा पूरा सरसों बोई दे है। हाँ, हाँ। और ओकरे बगलिए हाउ सफेदो देखत है? हाँ, हाँ। उ परती परा रहत रहा। उहो लमसम 2 बीघा का अंदर बा उहो। हाँ, हाँ। कुल सफेदा लगवाई दे है। अच्छा, मतलब सफरे नहीं पाया वहीं तक। हाँ, और एकरे बगली है, देखत हा गन्नवा। हाँ। ई 5 बीघा गाटा है, ई पूरा गन्नवा हमरे ही है। क्या बात है सर। अरे बाप रे, बहुत लंबा काश्तकार रहा। हाँ भैया, चला और दिखाई। चला। देखत हा भैया? हाँ भैया। इहो सरसैया हमरे ही है। अच्छा। हाँ, ई लगभग 5 बीघा गाटा है भैया। बड़ी सरसों बोई दिहे है। एका भैया पहले न बोई दे रहे। हाँ, हाँ, देखत है तबे इतना बाढ़ भय, कहीं तो छोट रही। यही गन्नवा देखत हा ना? है। ई 5 बीघा गाटा इहो हमरे गन्नवा है। बहुत गन्नवा बोई दिहे रहा राजू। बहुत पट्टीदार? खेती बा। का भैया पट्टीदार? रिश्तेदार हैं का? हाँ भैया, नया नया रिश्तेदार रहन, उहे शादी विदा आए रहन लड़की विदा। अच्छा, उहे देखावत है। हाँ भैया पट्टीदार। अच्छा, अपना ही देखाए होता ही उखड़िया, हमार का देखावे लियागा राजू? हमार सरसैया का देखावे लियागा रिश्तेदार को? क्या बात है सर। कहो भैया, ई कुल अनकर ना होय? पूछ लेना है इसे। कहो रिश्तेदार? पूछ लेना है इसे। रिश्तेदार से अपने बाटन तो। अरे कहो भैया पट्टीदार। हाँ। यार, और सदिया हमरे लड़कियों को होई देता न राजू। राजू, हम का करे तोरे लड़के के शादी बिगड़ाई? हम का करे बिगड़ाई भैया? ई दूसरे के देखाउआ त का करे, जेकर रहे बताए न। हमरो चार ठे लड़के बियाहे के हैं, तू हमार आला आपन बनाई लेबा त हमार परे तब केकर हम देखावे जाब? बात तो सही है। कहो भैया, अच्छा ई बताओ, जौन पहिले वहरिया कुल धनवा वनवा देखान हो, उहो कुल अनकर न होए? भैया, इनके खेत ना आने, इनके दुआरे लहसुन धनिये बोल जात है, जाना। कहो भैया रिश्तेदार, इतना झूठ बोल का मिलत? लेकिन एक चीज बा रिश्तेदार, लड़किया इनकर कमात है, हाँ। बम्बई में इंजीनियर है, हाँ। अच्छा पैसे कमात, आप निश्चिंत हो बियाह कर सकत है। हम पट्टीदारे का अनभल ना सोचित। भैया, अब जैसे ही ब्याह शुरुए से झूठ बोलत चला आन, एक्कौ कहत हन अनकर ना होय। अब लड़कवो कौनो दिक्कत होय तब? भैया, ओकर हम जिम्मेदारी लेत हई, आप निश्चिंत हो बियाह इनके किहे करा, लड़की आपके सुखे पर जाए और कमी नाहीं है, इहे थोड़ भौकाल खाली मारत रहने। वो बेचारू सो के हुई दोपहरिया में चली दिखाई दे, हमहू गन्ना चूहे आए गे। अरे तो राजू, भौकाल ना बता दिया, जौन सही रहे उहे का बियाहवा हम नहीं आए दे, तबो करित। अच्छा, ई बतावा, अबे तू झूठ बोल बियाहवा कइ लेता, बिहान के तो जानबे करते तोहरे काव बा काव नुआय। अरे हम जानते ही ना रहे, तू आए रहे, कुछ न जानतन भैया। अच्छा, बियाहवा के बाद न जानते राजू, इतना ना के ऊ बाटे। अरे ना जानता भैया, कहा नाहीं ना कि भइल बियाह मोर करबे का, बियाह होई जब जनबे करतन का करतन। अरे तबो बियाह हो रहा, लेकिन झूठ ना बोल के। अच्छा कहो भैया, ई बतावा, जहाँ हम घरा बैठे रहे, इनके उतना ही बियाह का और कतौ घर और बा? अरे भैया, उतना ही बा, इनके बम्बई में फ्लाइट बा भैया, दो ही फ्लाइट बा। अच्छा, जना एक चीज तो जना सही बताए हैं। अरे वो सही है, इनके दो ही फ्लाइट बा, दोनों लड़के वहीं रहत हैं। तू बड़के शादी करबा ना? हाँ, हम बड़के खातिर आई। वो इंजीनियर भैया। अच्छा। हम पट्टीदार के साथे गलत ना करी। वो तो देखत है। अच्छा भैया रिश्तेदार, हम चलत ही, अब चलत ही घरे, सोच समझ के बताए कैसा रहे। अरे नाही राजू, निक दिन देख के आवा, दिन बार धइ दिए। अरे ठीक भैया, ठीक बा। हाँ, गलत ना हो, ठीक है ना, हमरे पट्टी दिया। चलत ही भैया, राम राम। राम राम भैया। राम राम। कहो राजू, तोहका राजू काहे ना चाहत रहा भैया? अरे राजू भैया, ऐसा ना क्या कि अब सब चलाक बाटे, चला जात तहसीली में खसरा खतौनी निकाल ले, जान जात। ये बड़ी अच्छी बात कही आप। राजू। यस काम ना करे के। हम राजू जनते ना रहे तू ही बाटा। अरे राजू, बिगड़ा ना है नहीं है। हम पट्टीदारे का अनभल ना सोची तो बियाह करिहैं, रिश्तेदार तोहार ठीक बे। हम बिगड़ाए ना ये। जा, जा देखा दुआरे अपने, हम चली जावन।